ई बताओ, हमरे बकरी साथे तै का करत रहे? आय, हम पानी बरसत रहा, हम ओए मड़ई में से देखत ही, हमार बकरी चिल्लात रहल, का करत रहले हमरे बकरी साथे? अरे बाप रे बाप, एकरी मौसी के लिलगा ले जाए ना तो उल्टा सीधा सोचत हिन। का रे, हम तोहरे मड़ैया में आइके का कौनो गुनाह कइ दे? बारिश बहुत तेज आई, एकरे वजह से तोहरे मड़ैया में हम घुस गए, कुछ करे थोड़ी नहीं रहे यहाँ। तो कैसे हमार बकरी चिल्लात रही? आय, कैसे ना ललात रही है मुँह के बगल? हम्मे का पता, खाना वाना ना खियाए अभी, एकरे वजह चिल्लात रही। खाना? खाना भाई, हम ओके चारा डाल के गईली है। आय, तै कुछ करत रहले तब उ चिल्लात रही बुढ़वा, तोके हम जाने तब बहुत बड़ा छिनरा हुए। हम्मे लागत ना, तुहू सुहाग रात मनावत की दाई चिल्लात हबू, एकरे वजह से तोहई पता चलत। कैसे नहीं बोलत हुए रे? आय, उ हमार पर्सनल मैटर हुए, तै बोलबे हमके? अच्छा, ई बताओ, तोहरे मड़ैया में खाली आए खड़ा भए न रे? ई एकरी हरामी का आँख मारे, जब चिल्लाता त हम का करी ओके बिना? तै अगर कुछ कैले न होबे तो चिल्लाई कैसे? आय? अरे, गरमौत होई सकत है, के जाने, तोहरा की नहीं, वो भतार खोजत होई ना। हाँ, त हम भतार खोजत है। आय? कैसे तब बोलले बुढ़वा? कैसे बोलले रे? आय? त उहे लायक हइये हउए तै, बहुत बड़ा छिनरा हउए, गाँव में पूरा प्रसिद्ध हउए तै। एक चीज बताई दे, अगर हमरे सब्र के बाँध तोड़ देबू ना, तब वहीं हल्का ही बारिश होता, वहाँ तेज बारिश होए और निहुराए के तोहू के ठंड होए, तोहरे बोकरिया के तो ठंड होइबे करत। हाँ, त अपने बुढ़ाई के लिहाज कर पहिले, पतोह और बुढ़वा में का होता है, ई जान ले। आले ठंडवा बिदा, भतार हमार का करे बिदा हुआ? एक चीज बताई देई, तै हमसे झगड़ा करे आई है का मूड बना के, आय? झगड़ा ना है, हमरे बकरी साथे का करत रहा, ई बतावा। यहाँ रे, आओ, उ तो अइबे ना करी, नहीं तो आज तोहे बताई, ई जान ले, हाँ। तोहई ना एक चीज बताई देत हई, हाँ। हम जात हई, अगर ज्यादा तू गरम होबू ना, तो तोहई बाद में हम बताई देत हई। तो तोहार गणिया फाड़ा वैसन ना है कि केहू के देखाऊ लायक ना रह जाबा, ई जान ले, हमहू बहुत खतरनाक है। एक चीज बताई देई ना, अबहीं त हमार नामे सुने हउ ना, जब कामो करत की देख लेबू ना, त कबहू हमसे बोले के ना हिम्मत न करबू, बताई देत हई। अरे बाप रे, कत्तो के तू लड़ाऊ है ना, उखाड़ लेबा आई के। हाँ, उखाड़ब ऐसन ना कि बाद में ना दोबारा जम्बो न करे, बताई देत हई हम। का उखड़बे रे? हाँ? का उखड़बे? मड़ई हमार उखड़बे आई के? हमसे ज्यादा बहस जिन करी, नहीं त वहाँ ना कुल आदमी धान लगावत हैं, नहीं त वहाँ निहुराए के यही ऐसन चिल्लवाई तोहई मार मार के चप्पले से ना कि वहाँ पता चल जाए तोहई। उहे चप्पलवा उलट के ना तोर गणिया में डाल देब ना, तोहू को पता चल जाई, जान ले। कौनो बात ना हो, तोहई मिले अब बची रहू, अब रात के हमला तोहरे ऊपर होए। ओ लीलाम, लीलाम, ई त लागत आज बुढ़ऊ बलात्कारिक पतोहिया के बलात्कार करत हन। भौजी ओजी बुलाई हम। का गजोधर, कैसन जब देखा तब दौड़ता रहेला? अरे भौजी, तोहे बताई ना, हाँ। ओ बलात्कारिक कक्का के पतोहिया के ना, हाँ। बलात्कार करत था, तू पीते दर्द डाला देता। सही में? हाँ, हम आवत है वहीं थे ना थुन के, तू तला हम गाँव वालन के बुलाए के लेके आवत है। सही बात है ना? अले थाई में तिल्लात लहिन उनकर पतोहिया। जल्दी तला, अकेला ही हुए, नहीं बुढ़वा बहुत कांड कइ दे, थलवा थिनलहवा। चला ठीक है, जा तू, हम जात ही। हाँ, हाँ, तला भौजी। अरे, कम लौकता है कि चाप के गिर जात है, लेके सुत जात है। अरे भौजी, तोहे तब के कब्बे तो तोदत है, तू सब तहाँ हऊ, देखात ना हऊ। ऊपर से ले गिर जात है, वहाँ केहू देखे त का कहे कि ले कोको सुती बा, और ऊपर से तोदत है। अले भौजी, तोहे तू पता हऊ कि नाई? का पता हऊ? इहै कहावत तहा दहौ कि दाँव दल जाए और फुअल कहे कहाँ लत्ता दल नहाता। गाँव चल गया? तब की लग रहा? अरे भौजी, अब वहाँ बलात्कार होइ जाए तब तू दाबू, उनका का कह जात है, बलात्कारी तत्ता के ना पतोहिया ते पीते दद्दा बलात्कार करथन मड़ई में। अकल देखा ते, चल, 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 चल। अरे तू तला, हम दाँव वालन ते बुलाए के लेके आवत है, जल्दी तला तू। चिल्लात ना रही? अरे बहुत चिल्लात रही, तबे तो हम आए दौड़ते, तब ते बुलावे। चल, हम देखा दे, तू एक काम कर, बुला के लेकर तरस ना। पानी पलता, तू ही तो फायदा उठावत है, तू दौड़ के तला, हम आवत है और जने बुलाए के। अरे, अरे, ए, ते चार फरसा मार के आके बैठ गई ले, चर्बी जम गेली का? जा काम कर। तापल धान यही तातल था। फिर आएगी ना उल्टा बतियावे। उल्टा ही ना, ता तलत है ये। तोसे पूछ के हम कतो जाई, कतो आई, कतो बैठी। अले प्रधान तू दादा भाई, ता तलत है, वही पूछत है। अरे कुछ करत हो तो तुम्हें बताए के जाब जरूरी है। अच्छा, न लेदा काम चलवावत है ता? कब्बे से काम चालू है, देखात ना, आँखी में अरे मर रहे हैं। प्रधान, यहाँ बैठे तौनो मतलब नाहीं, उहे तो हावत तहा दे है, ती दाँव दली दे, फुअल कहाँ कहाँ लत्ता दन्हाता, जल्दी चला दौड़ के, बलत्कारी के घरे। का करे? अरे उनके पतोहिया तने पीते ददा बलात्कार करथेन। जाए इधर, हो जाई तब चला जाए। अरे प्रधान, तू तो दाँव ते नाम पे तलंत है, ओत केउ तोहे न देत, हम दे ऐसे काम तलबत है, उन तल इज्जत लुटाई जाए, तू ही कहत है बाद में तलब। पहले क्यों जाला? हैं? पहले क्यों जाला? जब कुल हो जाला, तब जाए जाते। थमत गए, थमत गए, तू खाली जनता के ना बेवकूफ बनावत है और बतावत है बुद्धि, हैं? तू तो तही जाते मजा लेत है यहाँ, तोहरो मेहरारू साथे तो बलात्कार होए ना, तब समझ में आए, तौनो बात ना हो गए। दाना, दाव भल के हम बुलाए ते लेके आवत है। जा बुला लिया वा। कैसे ना हाफत बहने? को बहनी, तू झाड़ू लगावत हो? का भया? हटा बहनी, तोहर बलात्कार हो गल। पेट दुखाए लगल, इतना दूर से दौड़ के अइली है। कावन भगवती काटा कहत रहल हो, ओकर माता माई उठा ले जाए। हटा बहनी, ओकर गजोधरा कहत रहल। तब गजोधरा? दौड़त दौड़त अइली, एक जगह गिर गइली, घाव लग गल गोड़वा में। अरे, उ पागल के बात मानत हऊ, उ भगवती काटा, ऐसन कौनो बात नाहीं बाटे, ठीक है ना? हटा बहनी, हमार हालत खराब हो गल, हम तो सुनली तो हमरे चक्कर आवे लगल। हमार बलात्कार कवन भगवती काटा करे आई? आई हमार बलात्कार करे ना तो मारब उनकर गणिया फाट जाई। बैठा पहले बताई। अरे चुप रहा, हटा बहनी, तू एकदम हमार बैठा पहले, का उ झूठा कहत रहा ना? अरे उ ना जान तू पागल बाटे, पूरा गाँव में काव काव जान है कि हल्ला मचावत है। नहीं, ये कुल तू काम करवावत अरे चुप रहा बहनी। कहाँ गा, कहाँ गा, कहाँ गा, कहाँ गा? अरे कीड़ा, कीड़ा का हो? अरे बहन तू झाड़ू लगा तो बैठे हो, सुने तोहार बलात्कार होत ना। दौड़ के आवत जैसे अरे हे बाप रे बाप, कवन तोहसे हम काले? लोग नाते आया, जबरदस्ती का बलात्कार कर बुढ़वा छोड़त ना रहा, तो हम का डंडा डंडा लेके तोर का मारा बुढ़वा के छोड़े तब ना। उहे बतिया सुन के तो हम वही इनसे पूछे। के कहले से ई बतावा पहिले, कवन भगवती काटा हमारे जान के इज्जत सरेआम करत हुआ हो? गजोधरा का हस्ता हम के? अरे वो तो हमहू से गजोधरा। ओकरे बाई धइले, उ बहुत बड़ा नीच हुआ, तू जनतू ना है। तब लत का नहीं होत रहा? चुप रहा, बुढ़वा हमरे मड़ैया में खड़ा रहल है। हमार बकरिया चिल्लात रही है। अच्छा बहनी, हम मड़ैया में देखत रही है। ऐसा लगा कहे ना जैसे हम आए हैं, हम तो सुने के बलात्कार हो बुढ़ो के चल देखी नुकी धान तोके क्यों छोड़ावत ना होए। वैसे उ दौड़ का हमें लेके सूत गया मड़ैया में हमरे। छिड़े अरे बलात्कार उ कह दे कही होई जान ले। नाही तो हम मारे ओके ना तो उगा तेजी से डंडा लेके दौड़त हई। हम बुढ़वा हमसे ओकरे गोड़ियों में डाल दे होते ना तो मजा आइ गल होता भगवती काटा। अरे तो हम बैठे रहे मड़ई में, तू थोन डंडा रहा आई तो भाई डंडा लेके आवत ही हम। तो कहाँ गए बुढ़वा तब? बुढ़ावा। ए, आइ गए ना, भेटाइ गए ना। ई काला सा? हाँ, या का ना? ई बता, ते बुढ़वा हमरे संगे का करत रहा रे? हाँ? तो हो भौजी, तोहर बलात्कार होत रहा ना? कवन तोहसे कहले, कवन कहले से? हाँ? कवन कहले ए से? गजोधर, झूठ मत बोले, हम से तो ही बतौला। हाँ, तो हम तो पूरा गाँव के बुलाई के आवत है, बहुत जने आवत है। अरे हमारी माई। का बहिनी, ई तो तोरे पूरा इज्जत का तो वाट लगा देहला ई तो एकदम। तू ना भौजी, तू पहले हमार बात तू ना, तू तब मलइयम कैथन चिल्लात रहते दी थे। चिल्लात और बुढ़वा कहाँ गा? बुढ़वा भगवती काटा के तो मार के हम भगैली। अब बुढ़वा हमरे घरवा में यही मड़ैया में चिल्लात रहल, हम पकड़िया। ई जान ले कि पूरा गाँव हमको बदनाम कर दे। अरे भौजी, ये तो कैसे पकड़ी जा हो? कैसे पकड़, कैसे पकड़ी वाला बात बताइए हम लोग के? हमार बकरिया ई मड़ैया में बान्हल रहे। अब बुढ़वा आए के पानी बरसत रहा, बुढ़वा आए खड़ा रहा और बकरिया चिल्लात रहे, मड़ैया से सुनत रहले, हमके लगे बकरिया साथे कुछ करत बाटे। तो का हो गजोधर, पूरा सही से सुन लेल कर, तब बोलल कर, मर्दवा नहीं तो तू केहू के बुढ़वा सही में बकरी संग ना कुछ करत रहा। नाही, कुछ ना करत रहा, बुढ़वा एक बकरी अरे भौजी, तेजी चिल्लात रहीन। अरे भगवती काटा तो ओके मार। अरे भौजी, ते बता ले, मैं बता देता, भौजी देता। मारा, मारा को मारा, मारा। हमें का पकड़े है? हमें का पकड़े है? तब ना बात ना, थलवा हम तोहार थब ते भलाई ताई ते, लेकिन तू तब हमारे पीछे पड़ा, तू हमारी माला तू ना। अब ये बतावा, भलाई चाहत है, भलाई चाहत है। पूरा गाँव में बदनाम करके आवत है, भलाई चाहत है, डंडा दहो। अरे भाई, ले, ले, भाई, ले, ले, भाई। मारा, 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 पहले छुरा, पहले। अच्छा, ई बतावा, तोहर बलत नाई ताल, नाई ताल तलहत कैसन कहाँ तलहत, तोहर बलत काल कलब, तू चिल्लात रहू ना तू ही। अरे, उ बुढ़वा भगवती काटा ओकर हैया धरे हा, ई जान ले हा, उ का कही हमार बलात्कार करे बिदाई तो उनकर ढाई के हाइट के तोड़ देबी, जान ले हा। ओ बुढ़वा उतल हो। आवे भगवती चूती काटा, भाग के गइला। भाग गई ना, चूतिया बना के भाग गई ना। अरे बहिनी, कुछ ना, हमरे मड़इया में बुढ़वा खड़ा रहा, वो बकरिया चिल्लात रही, लोही बिदाए बुढ़वा से लड़त रहली है, तो उ झूठा झूठा पूरा गाँव में जाए हल्ला कर देस हमार। हटा बहिनी, ऐसे अगर हल्ला करेंगे तो ओकरे सामने कौनो बात जिन कहा करे, पूरा गाँव झूठा मूठा अनोर कइ दे, ना बदनामी हो। बकलोल मनई हा तो तनी बच बचा के रहल करा ओसे ना। चुप रहा, अब तोहरे घरवा में जाए के, वैसे तू अपने भतारे से लड़त रहबू ना, तबो जाए हल्ला कर दे कि तू कौनो दूसरे से लड़त रहू। बहुत हाँ, तो ओके देखे तुरंत चुप हो जाए, एकदम बोलबे नहीं करे। हाँ, तो ओकरे डर के मारे का मुँह में ताला लगा घूमे का मने? चलो बहिनी, चलो जा मने, उनके अपन काम ऐसे बदनामी तब करे ना। बदनामी ना, आज उनका धर के गड़िए फारब। अब बुढ़वा आवत है ना, बुढ़वा के लतियाई। जा फारा फारा बहिनी, हमने चलती घरे, हम तो सोचा बुढ़वा ना छोड़, चल डंडा लेके दो चार डंडा मारी छोड़े तब। ए बहिनी, ऐसे हमार कुल गउँवा में बदनाम कर दइए, तब तो हम रस्ता चलल मुहाल होइ जाई। हाँ, आज बुढ़वा छोड़ब न भगवती काटा के, आज ओकरे गड़िया में इहे झड़ुआ डाल के लतियाई। हम देखा, ठंडा पियाए से मजा नहीं आए, अगर एक आध के अद्धा उद्धा मंगौता तो बढ़िया रहत। पैसा कौड़ी है ये ना, समझ अंत है। इहे प्रधान तोहार ठीक नाई लागत, पैसा कौड़ी। अरे यार, प्रधानों को पैसा कौड़ी कमी होत है। मंगावा तनी। जनता है, कुल अकाउंट में पैसा रहे ना, गलत। अच्छा, एक काम करा ना, छोड़ा, अगर अद्धा ना होता हो तो पौवे मंगा दे ना, देसियो ही नहीं तो मंगाई दे। हाँ, देसियो मंगा देता ही। अरे प्रधान, तब पूछे का हुए, मंगाओ, मंगाओ, मंगाओ। हेलो, एक अद्धा ले ले। अरे, अरे बाबा रे, अरे भैया रे, अरे। तोरे चक्कर में पूरा गांव में बदनामी होइ गल हउए। ई बता। अरे का? ए प्रधान, देखत है ई का? अरे प्रधान, ये तो हउआ। ई बतावा, ये करे चक्कर में। छोड़ के बात करा, छोड़ के। ए गलती काटा नहीं ते। अरे, ना मारत मारत हमरो ऊपर हाथ साफ कर देता हूँ। हाँ, तेही प्रधान तुहू बाटा। ई बतावा, अच्छा, एकरे चक्कर में, ई बुढ़वा के चक्कर में पूरा गांव में बदनामी हमार होत हउए। तो हमरे नाते का बदनामी तोर होता? अरे, अरे, छोड़ के, छोड़ के, छोड़ के बतियावा, छोड़ के बतियावा, छोड़ के। का हमरे नाते बदनामी होता? तोसे झगड़ा होत रहल, तू तो मैं में होत रहा, गजोधरा सुनत रहा, बाहर से पूरा गांव में जाए कहे बुढ़वा बलात्कार करत हउए भौजी के। ई जान ले। हम? हाँ। तोर बलात्कार? हाँ। और बुढ़वा तोरे चक्कर। अरे, आराम, आराम से। ई बुढ़वा मुरझाए गलो, काई करी? तार बलात्कार करी? प्रधान, एकदम तू चुप्पे रहा, नहीं तो हाँ, सही कहा था प्रधान। अरे। प्रधान के इतनी औकात, एकदम बोलिया मत हमने के पीछे में, जान ले। हमरे ऊपर हाथ साफ करत बाप रे बाप, प्रधान इज्जत खराब हो जाए, कुल हुआ धान लगावत है, इतना हल्ला होए तो राजू का समझिए, कुल देखिए ते। का समझिए? वह समझिए कि प्रधान, प्रधाना वही में के, बुढ़वा में के, एकदम छिनरा एक नंबर के। अब तोहार कुछ ना हो सके। हमार, तू हमार का करबा? तू हमार का करला, ई बतावा? हाँ? तोहार आवाज पास करा वाला रे, अब काट देम नमवा। अरे बाप रे, जब लेवे के रही तब आइयो भौजी के सोहरैबा खटिया बैठ के। आय, जब भौजी दे दे, ये काम खत्म हो जाई वहीं से तोहार। कहो प्रधान, तू जाई भौजी के सोहरावत है? अरे यार। अरे, अरे प्रधान, बुढ़वा, बुढ़वा रे। अरे यार, कक्का तो तही तो कहा था ही ना कि खटिया बैठ के सोहरावत है। हाँ, तो वोटवा ले समझ बूझ के बतियावा यार। हाथ गोड़। हम वोट का बात होता है। कहो प्रधान, तू मतलब अब हमरे घरे आया जी, हमें लागत हमरे बुढ़िया के तू सोहराए रहे ना? नहीं यार। हैं? खाली चेक करे रहे। का? वोटवा देंगे कि ना देंगे? अच्छा, चला, लेकिन उससे ज्यादा कुछ उल्टा पुल्टा बोला जी ना, लेकिन ई सोच ला कि तू ये करे, एक पहले भगावा, मालूम है, ऐसे ज्यादा वोट हम तोहे दिवा रहे, 20 वोट दिवा रहे हम। अच्छा। हाँ। तोहार दुइया वोटवा तो 20 कहाँ से और दो चार ठो पैदा कर देला का वोटवा? अरे प्रधान नाहीं समझत है, सबके पियाई खियाई के तोहरे हाथ में दिवाई थे ना। बड़ी बुराई। अरे प्रधान, एकर बुढ़वा के बात जिन सुनिया, बहुत बड़ा छिनरा बाटा, एक नंबर के। देखा, अपने प्रधान के बचा के रखे रहा, नहीं तो यो दाग दाग जाई कहियो ना ऊपर। अरे तू पहले अपना बचा, जवन सोहरावत तू प्रधान से बोला के। फिर हमरे अरे, अरे, हमरे समनवा मारा था वो। अरे प्रधान बचावा हो। बस करा, बस करा, ज्यादा। कक्का के मार के हलुआ निकाल लेता हूँ दिन दहाड़े। तो हलुआ ना, इनकर किडनियो काढ़ ले बाबा, कौनो चक्कर में पड़ल है ना। हमें जनते ना, बहुत खतरनाक मेहरारू है ला गाँव में, सबसे खतरनाक है ले बुढ़ऊ। हाँ, तो हमसे का मिलत है, जाए के ओसे मिल, कौने कहिए था, गजोधरा, गजोधरा से जाए के मिल, नहीं तो पूरा गौवा भाई तोरे घर पंचायत लग जुट जाइए और मार के तई के घर से निकाल दइए। गजोधरा के तो गड़िया फाड़ देली, अब तोहार बारी है, अब तोहरो फाड़ा भी जान ले। अब प्रधान अगर बीचे में आ गेला, तोहरो फटेगी जान ले। हम टेप मार के आई देखा। हाँ, तो हमरे चक्कर में पड़िया ना, नहीं तो वो टेपवा उचार के ना मारा भी जान ले। हम छोड़े वाली ना हैला, बहुत है खतरनाक हैला। अरे यार प्रधान, तू है कि एकर भतार है जौन बैठ के सुनत है कब से कहानी एकर? नोटवा मजे के लेवे खोना इनमें से बहकाए के। ये प्रधान, इलेक्शन आवे वाला है। एक दे, एकर भतार कमाए गए है, एक खे ही दे, हम तो 20 ठे देइत तो हैं। ए बुढ़वा, त ई बता, हमरे भतारे के यहाँ जाबे, हमरे भतारे के यहाँ जाबे तैं? हाँ? मारे तोहर गड़िया हमरे समनवा मारा था तू दिन दहाड़े। हाँ, तो मारब ने, ऐसन कमवा कइला, बुढ़वा के वजह से पूरा गांव में हमार बदनामी होई गई रे। अरे यार। अरे बाप रे बाप, हम तोहरे वजह से हमार बदनामी होते ही नहीं देखे था। अपने हाँ, कौन तोर बदनामी? तोर गजोधर, तोर बदनामी हमरे सामने मारा था इन्ने। हाँ, कक्का के। प्रधान, बताओ प्रधान, पूरे गांव के है ना, इनके सामने मारा कक्का के हमरे सामने मारा था। ए प्रधान, तू हमने के बीच में जिन आवा, हमने के बीच में एकदम आइ गेला ना, और तो फिर जान प्रधान, अच्छा तू बताओ, तू गांव प्रधान है ना? हाँ। ना? अच्छा ई बताओ, गजोधरा अगर चिल्लाए कहे तो हमार बदनामी ना होता कि एकर बलात्कार हम करे हैं? बताओ कौन बलात्कार करे है? कर देखा एके पहिले, ए कौनी ओरी से लगा तो एकर बलात्कार भा। उंगलिया देखेबे रे, उंगलिया देखेबे। अरे, अरे, हमरे समनवा मारा था। मारब ना, हम जा चला गजोधरा पकड़ के पेड़ में बांध के मारब बुढ़वा, तोहू के बांध के मारब। अब प्रधान तो बीचे मारा नहीं, तोहू के मारा जाए भाई, जान ले। बड़ी बुराई है। ओकरे बहनी के लगा ले जाए। हे प्रधान, एक काम करता है, खाली अगर तू आज शाम के हमें ना आधा पियाई देता ना, तो नशे में होई के जाइत ना, एकर भतार हइयो ना हो, सही में बलात्कार एकर कई देइत। 70 वाली मंगौले तो बदे। हैं? 70 वाली। 70 वाली दे आज सारे के, जाना, आज इतनी टाइम एक पी, एक शाम के दे। प्रधान, आज हम ट्राई करब और इनकर बलात्कार करे बिना हम छोड़ब न। जाना प्रधान, हाँ। कई समय जितनी गरमान है इनकर भतार त हौ ना, ठंडवाई बंधे चौचक, जाना? त बरस वरस करे के तैयार ना है यार। बरस करे प्रधान, फिर फोनवा लगा के ट्राई करा, लइके आवा तो सार की नाय, कौने कहे, सार लंगड़ उंगड़ त ना है। हेलो, कहाँ आया? पचोखर आ गया। आवा जल्दी, आवा जल्दी, आवा। ए प्रधान, चला, वही तोहार कमाओ चलता, वही पी ले। आवा, नरेगा जहाँ चला था काम, वही आवा। हाँ, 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 चला प्रधान, आवा। चला। भाई लोग, देखा ई वीडियो कैसा रहा, कमेंट करके जरूर बतावा जाए। और देखा, आजकल बुढ़वा चढ़ा पतोहिया के ऊपर, वही वाले टाइटल से वीडियो चला था, वही टाइटल पे बना था। और ओमा जनता ही है, बस सीन का रहा था, आप सब खुद ही देखा है, यहाँ तक आया है। बस आप सबसे एक ही उम्मीद है कि कमेंट ना करत जाता, कमेंट करके बतावत जाए भाई कि वीडियो कैसन बनत है। बाकी आप सबके सिर्फ और सिर्फ हंसावे और एंटरटेनमेंट करे के नाते ये कुल वीडियो बनाई जात है। बाकी अगर कुछ गलत लगे तो भाई आप कमेंट करके बताई सकत है। और भाई जितना ज्यादा सब मान ला उल्टा पुल्टा उतना बनावत है, लेकिन भाई उतना ज्यादा उल्टा नाहीं बनत, तबो बनत है कहानी के ऊपर। गजोधरा और बुढ़वा मिल के ओमा मतलब अकेला ही दोनों मतलब सीन क्रिएट करके और ये वीडियो बनाई था। और बाकी देखा भाभी लोग हैं और इधर मेहरारू और ये हमरे प्रधान, जाना कुछ बोला हो भाभी? तो भैया लोगन देखा, दिल और दिमाग पे तो बिल्कुल मत ले, हाँ। हाँ। बस खाली एंटरटेनमेंट, मतलब खुश करे खातिर रउआ लोग के वीडियो बनाए जात है, ठीक है। और वर्ड मतलब जो भी मतलब बोलल जाला भाई, अगर तो उतना देहात वर्ड भाषा में हमारे सबके यूज होत है, वो से ज्यादा उल्टा पुल्टा होत है, लेकिन वही हिसाब से हम सब बनाई थे। अगर उतना इंसान ना बोल के बनाए तो तोहार लोगन वीडियो देखबा। एंजॉय ना मिले आप सबके। हाँ, और थकल मानल कहीं ऑफिस ऑफिस से अगर अइबा घरे बैठबा त मोबाइल देखबा तो एक बार तो दिल खुश होइ जाई वीडियो देखे के बाद। जाते एकदम हाँ, पूरा। मजा आ लेकिन जाता। भाई साहब, एक चीज है। ए, रुक जा, एक मिनट, दो, एक मिनट। तीन, सब मिल के मार। भैया, सबे ध्यान से लखे, ये भौजी जौन बोलत है ना, इनकर दतवो चूहा खाई गेल एक खे। छोट कर देले, तनी बड़ा कर देले हो। तो ध्यान रखे। का करे, ओमा सोने के चढ़वावे का सब ऑडियंस को? नहीं, मतलब सूत गई लारी ने। सोने के दांत। सही से सूत गई लारी रतिया के ना, तो चूहो, मुसवा आयल ना, तिनका दतवा मतलब लगत रहा। काट लेगी। हाँ, तो उतना दूरी काट ले गेलो। बहुत बोलत है, मारब तोहार प्रधानी भी त चल जाए। जाना, तो भाई देखा, ऐसे सीन एकदम मस्त क्रिएट होता और ऐसे बनत रहता, आप सबके एंटरटेनमेंट करत रही था। बाकी वीडियो अच्छा लगा हो तो चैनल के सब्सक्राइब करत जा और वीडियो के लाइक करत जा। मिलत ही नेक्स्ट वीडियो में। Bye bye. Bye bye. Love you.